हेलो, हाँ ललका। हाँ जीजी, कहो, कैसे याद किहू? अरे भतरा काटो, संदेशो नहीं पाई हुए का? दखिनहिया बताइस नहीं है? कैसन संदेश है बड़की जिज्जी? हम तो नहीं जानन है। हे भगवान, आवे आज, आवे आज दखिनहा त बताई उनके, जो कौनो चीज कहि दिया कि हाँ संदेशो पठाई दिहू, कहे हाँ जिज्जी कहि दिया, ओकरे बाद भुलाई जइहैं। अच्छा हे बहिनी ललका, देर न करा, आ हमें लागत ओनहू भुलानी भी है, तब एको बार न फोन करी न वहीं तक आइन। कहे रहेन है कि आज जौन है एक ठी गाना हुए नवरात्र पर के, और उहे जल्दी चली आवा सभी बहिनी। आवा देखा, हमरे भैया बहिनी फरमाइश करे हैं गावे का, ठीक है, बहुत दिन होइगा नाय गाए हैं, तो हम कहें लावा आज गाए देई अब। अरे बड़की जिज्जी, नेक काम में देरी, अब्बे आई थी बड़की जिज्जी, बस तू खाली 5 तक गिना, अब्बे देखा हाजिर होई थी हम। ठीक बा बहिनी, आवा, आवा। देखत हो बहिनी, ऐसे नाटे जो कौनो जरूरी काम हुए तो इनके सब भुलाई जात हैं। अरे बड़की जिज्जी गोड़ धरी। हाँ बहिनी, आवा, खुश रहा बहिनी, भगवती माई बनाए रहा तोका, आवा, आवा। अबहीं दखिनहा नाही आइन का? अरे बहिनी, का बताई, जेका कहे रहेन, उ अपने भुलाई गा बाटे। अरे बड़की जिज्जी, हमार नाव लू, हम हाजिर होई गएन। आवा, आवा, तोहरे देरी बाटे। अरे देर का जिज्जी, माफ करू, अब भुलाई गए रहेन काहे का, ओकरे बदे हम जब आवे लागेन तो गए हैं। कहेन वैसे चंचलिया से, हम कहेन कि कहाँ गई तोर मम्मी? कहिस कि गइन बड़की मम्मी खिया, तो हम जान गएन कि वहीं गए होबू। सलोनी पठावत रहेन, हम कहेन जा अपने बड़की मम्मी बुलाए ला, तो उ सुनबे नाही कीस, मनाते ना एको चीज कहि दिया तो। अच्छा ठीक है, सब भाई आए गए हो तो हाँ जिज्जी, काहे नाही, लेकिन जिज्जी तू कढ़ावा, हमरे से पुरवाऊ। ठीक है, हम ही कढ़ाई दिए, बहुमन का बाय। दुर्गा मैया का आशीर्वाद ऐसे बना रहे, ऐसे गावत बजावत रही। निमिया के डरिया पे सुतली रे मयरिया, माई नयनवा खोला ना, माई नयनवा खोला ना, दुअरे पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना, कि दुअरे पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। दुअरे पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। असरा लगा के माई अइली बझनिया, माई नयनवा खोला ना, हो माई नयनवा खोला ना, बझनी के गोदिया में दे दा ललनवा, माई नयनवा खोला ना, कि बझनी के गोदिया में दे दा ललनवा, माई नयनवा खोला ना। बझनी के गोदिया में दे दा ललनवा, माई नयनवा खोला ना। दुअरे पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। दुअरे पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। असरा लगा के माई अइली निराधनिया, माई नयनवा खोला ना, हो माई नयनवा खोला ना, दई दा अन्न धन खजनवा, माई नयनवा खोला ना। दई दा अन्न धन खजनवा, माई नयनवा खोला ना। दुअरा पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। दुअरा पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। असरा लगा के हम अइली तोहरी दुअरिया, माई नयनवा खोला ना, हो माई नयनवा खोला ना, दई दा मांगी के सनुरवा, माई नयनवा खोला ना। दई दा मांगी के सनुरवा, माई नयनवा खोला ना। निमिया के डरिया पे सुतली रे मयरिया, माई नयनवा खोला ना। हो माई नयनवा खोला ना, दुअर पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। दुअर पे खिलल बा अढ़उलवा, माई नयनवा खोला ना। जय दुर्गे मैया की जय। जय माँ। तो भैया बहिनी, आप सबका हमार गौनई कैसन लाग? देवी गीत पचरा रहा है, और जेका अच्छा लाग हुए कमेंट में जरूर बताए, और चैनल पे भैया नवा हुए तो सब्सक्राइब कर लिहा, लाइक शेयर कर दिहा, और हम फिर मिलब एक अच्छी अच्छी गौनई के साथे। और तब तक का आप हमें इजाज़त दी, हम अब चली भैया, और टहल परी बाटे घरे के, वो करे के जरूरी बाटे। और भाव भजन भक्ति तो होबे करे। अब डेली संझा के एक गौनई जरूर आए माता जी के, तो आप सब सुनने के तैयार रहें और अच्छा अच्छा कमेंट करें, लाइक करें, शेयर करें। हाँ भैया बहिनी, उहे हमरो जानी रहे जौन बड़की जिज्जी कहिन ही। अरे उहे मांगनवा हमरो बाटे, उहे जौन बड़की जिज्जी कहत हईन, जौन ललका जिज्जी कहत हईन, उहे हमहू कहित हईन। भैया बिना लाइक के जाया न वीडियो का, और चैनल पे नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर लिहा। जय माँ दुर्गे।